ए सोनुआ, हम जात हई। हियाँ आवा भैया, हियाँ आवा। का बाबू? बैठबा तंची, हियाँ आवा। अरे जाए देत्या। अरे आप बैठा भैया, कहाँ? इधर ना आवा, इधर ना आवा। हाँ, बतावा। से कहत हई। हाँ। कहाँ जात है ई झोरिया बोरिया लइके? का धरे है मैन, कहाँ निकल पड़ा हो? अरे जात ही कमाए, देख ला। हाँ? घर में आपका बचा ना है ना कमाए वाला। दादा रहेन, दादा तो फाइनल होइ गए। हाँ। अब देखा हमरे दोनों जन का घर संभाले के बा। तू जैसे कि तू छोट है, और तू घर के कुल संभारा, हम जाब बहरे, और जाब बहरे कमाब धमाब, कुछ पैसा भेजब घरे, तू घर के खर्चा चलावा, ठीक बा? अरे हम केतना अकेले करब भैया? 10-50 ठी भैंस पाले है और हमरे मूड़ी पे नाचत हिन। कहाँ मूड़ी पे नाचत हिन? अरे दुधवा भले जैसे देथिन, लाई जाए थे डेरिया बेची थे, ई बतिया हम ना कहा थे, लेकिन इतना खबोर भैंस गोरू ना रखा भैया। अरे एक आध दू ठी उमन में से बेच दिया, हैं? एक आध दू ठी बेच दिया। का? बेच दिया उमन में से एक आध दू ठी। अरे भैया, कैसे बेच दे? माई दादा कहि के गए हैं, मर गए नोसे का माई दादा, ये तो कहि के गई रहे न कि भैंस गोरू बाऊ जियाए रहे, जिंदगी तुहार पार कर रही। अब ऐसे थोड़ी काम होत है। अरे जैसे कि ले भैया, उठावा। अरे हम सुरती फुर्ती कहाँ खाई थे, वहीं फाँका तो दाल भात भर रहा था। अरे हमार तो चलत ना सुरती बिना, का बताई, ये कारतूस हमार जिंदगी बन गया बा। अच्छा। और का, देखा हम जात है भैंस गोरू देखे, हाँ ठीक बा। हियाँ आवा, बैठबा? का बैठी इतना देर से? सुना, देर होत बा, एक तो फेंका था, सुन ला। परदेस भैया हमहीं के जाए दा, ठीक बा? तू देखा, तोहार हम देखा, गोड़ा तू झीन भर के अबहिन बाबू है यार। हाँ। हाँ। और परदेस तो के बारे में तू जानते हैं ना का होत है? हाँ। अबहिन झीन भर के लुलु लुलु करत है अबहिन, दारू पियत है। अरे भैया, हम तोहार गोड़े के चप्पल पकड़त है, हमहीं के जाए दा परदेस। अरे का चप्पल पकड़त है? हम जाब बहरे, देखा तू के फुसला उसला दी टाफी वाफी। अरे भैया, हमहीं के जाए दा। जा, काथी देखा तू के फुसला उसला दे, दो चार झापड़ मार दे। अरे भैया, हम छोट है ओसे ना। अरे कहा थे ना जाए दे, तू घर के कुल संभारा, हम जात है। हम ना भैंस गोरू संभारब, अब बहुत सीधे बोल दे भैया, अब हमार मूड ना खराब किया, हम ही जाब। मूड ना खराब करिए, अब तू बाहर भाई, हम भैया, हम जान ला, 90 साल का, कितना साल का, हम ही भैंस गोरू संभारत है, हम ही जाना, हाँ। 90 साल का ये भाई, 10 साल का उलू लुलू करत रहा है। हाँ, करत रहे। भैया, हम ही जाना। तुम्हें जाए दी? हाँ, इतना पैसा भेज देबे, घर वाला भरिए, तोप ताप देबे तुम्हें। देख ला, हाँ। एक के साथ तो जाए दी। हाँ। आराम से जाया। अरे। ये पहले जरा मरा लिए थे हाथ गोड़। हाँ। तो मैं ई का जा कमावा। अरे भैया, एकर तू टेंशन ही ले ल्या। हम जाब इतना पैसा भेजब ना, ई तो कहे ही। देख ला, जात तो है, लेकिन वह चोर चुंगारा कुल बहुत रहा, उन्हन कुल से संभर के रहा, ठीक बा? चोर चुंगारा हमार का कह पाई, नाप देबे का नाम धई के, हाँ। हाँ, नाप देबे, रोवे लागत है जब मन खाते हैं पिए पिए, नहीं। चुप करवा के पड़त है। अरे हाँ, हमार बड़का भैया, हमसे ऐसन गलती का हो जाए, हम का बताई, ऐसन गलती हम कहा दी। ठीक बा, जा, हाँ, आराम से जाया और खाए पिए के सेहत के ध्यान रखे। और सुरती तू बहुत ज्यादा खाए लाग गया। अरे सुरती और बीड़ी एकदम कम कर दिया, ठीक बा? अरे भैया। और हम जाती, अब जाती खेते में, नहीं तो साँझ होत बा देखत है, तो 4 बजे के ट्रेन है, ठीक बा? तो 4:30 बजे निकलब? हाँ? 4 बजे ट्रेन, 4:30 बजे निकलब। जब मन का तब चाहे वहीं लौट के चलाओ। देखा निहार होत बा का, भैंसे वैसे खइहैं, टंकी खोलहु है, हम भैया नमस्ते, हम जात है। जा, तोहार लात रखा था। लात? हम कैसे चलब सरऊ लात रख लेते? अच्छा, चश्मा लाए ना, नहीं तो अन्हरा अन्हरा गिर पड़बा। हाँ। भैया फिर मिलब कहियो, हाँ? देखा कहिया मिली था। हाँ, जल्दी से आया कमावा। आपको ये भैंसे मुबारक हो, आप भैंस को खिलाइए, हम तो चलते हैं। कोने कहीं आ रहा भैया, यहीं कहीं आ रहे हैं। या यही कहीं जाए भैंसों को खिलाइए। ठीक बा। बहुत दुई रोज लग गए शहर में आवत, एतना मेहनत से अइबो किहेन। अरे सरवा, केतनी ऊँच ऊँच बिल्डिंग बा शहर में। अरे ददई, अरे हऊ देखा, बदरा म घुसि गा बा हो। अरे बापई, चली जल्दी से, देखी कहूँ काम वाम मिल। मेहमान कदरदान, यह घर के मालिक तो बाय हो, हमहू का रखला घरा में हो। हम कपड़ा छाटब, लड़का खिलाइब, बर्तन माजब, जौन कहबा करब हो। अरे केहू बा यह घरा में, हमहू का रखला हो। चिल्लात चिल्लात हमार मुँह पिराए लग। आवा तुम्हें नौकरी दी, बताई, लेकिन एक ठो शर्त बा। हाँ, बताओ मालिक। अगर पीछे में जो छोड़ के गया, हाँ, तो नाक कान काट ले। नाक कान? हाँ, काट ले। ऐसन काहे मालिक? बहुत नौकर ऐसे यार, छोड़ ओड़ के चला गए यही नाते। चला मालिक, हम ना छोड़ब, मर भले जाबे। हाँ, यही नाते। चला, चला, हम घरे काम मंजूर बा ना सर? एकदम मंजूर बा। हाँ। मालिक, हमें खाना में का का मिली? घी के बोरी रोटी और पत्ता भर चावल। दोनों में से कौन लेबा? कौन ले, कौन ले, ज्यादा कौन ले? हम घी चबोरी रोटी दे दा मालिक। ठीक बा, तब चला, काम दी तू है। चला, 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 चला। कौने ओर का घर बा? यार, यन बा, छता। चला। अरे, छता कौन घर रहा था रात में? चला, तुम्हारा काम बताई। चला मालिक, कौन काम बा मालिक? चला बताई, लड़का खिलाओ बा, चला। ले एका खिलावा। और अगर रोई, अच्छा मालिक, ई लड़को अगर खिलावा। रोई, हाँ। दुई गो दाँत पड़बो करी, अब खानो ना मिली। अच्छा मालिक। अब अरे, इंडिया शुरुआत है यार। हमरे गोदिया में अक्सर रोए लग, तू जा मालिक, चिंता न करा, जा। ठीक बा, हम जात हई। ए, मालिको एक काम फुरमाई देथिन, जीव जरिया है। रोए हो, बच्चा, बच्चा भी बोल दिया मैं। अरे बाप रे। ओ, अरे रोवा ना बाबू है, अब तोरा बाप हम का। अरे रोवा ना। खाई दिया। गंगा माई प्रभात दे दिया। गंगा माई डायरेक्शन दे दिया। पहले ही दिने उनके कपड़ा लत्ता भेज दिए है। अरे बाप जौन है ने, जौन काम थमाए दिन हमार गुस्से में लागत बा। उ तो कहाँ हमार मालिक है ना। कपड़ा भेज दी, चलिए कपड़ा पहले बदल के आई, दो ही कपड़ा लीला है। 15 दिन होइ गयो, ओका कौनो कायदे काम ना दिए। 2 साल होइ गयो, कपड़ा ना छाटब, कुल इधर उधर फेंका बाटा, चली दे दी। ओ काट दिया, खोल के एक दे देते। फाड़ दिया है, तो कपड़ा फाटे के ना जाई। लिखो ना सोचा सारा, 15 दिन में ये जुराज चला जाता है। कौन हम बोतल मकानी करे भूत आई लाए लाए कुलता मामा करत ने करता। ले आइयो, फाड़ दिया। इतना कपड़ा ले ले, धर्म करी। एक्कौ कपड़ा फाटे के ना चाही। देखा थे तार कुल करता हुआ। कहाँ फंस गए ना, हमार मार जीव ले लेत बा, मलिकवा। इतना काम करो ना। खाना दे तो खाली वो घी लगाई रोटी एक ठे मिल जाए, वही जिया। शर्त याद बा ना, काम ना करत है। अरे मार दे रे मलिकवा। कपड़ा छाटा, नहीं तो नाक कान काट लेब अब्बे। हाँ। नाक कान भले कटिया, मतलब हम चलना पड़ जाए। क्या हो गया? ले भागा, जा कपड़ा छाटा जल्दी से। कुल कपड़ा वही छोड़ के चला आया। जा भागा जल्दी। मालिक, हम कौनो खटार वटार के बच्चा है जौन सज्जे कामे काम देते हैं। हम कई दिन जिया भी आ गवा। परतिया याद बा न, नाक कान काट लेब, नाई जा ओकरा। अरे तो खाना बढ़ा दे एक आध ट्रक। अरे मालिक, हम कई दिन जिया। जा काम करा या ना। क्यों रे? क्यों रे? तो चक्कर आवत जैसे, मुड़िया घूमत बा, भूख लाग बा।